दादी के पीछे इतना परेशान भएन, दादी ना रहि गइन, हमरे घरे के शान रहिन। अब भइया, गरीबी इतनी यहाँ, कैसे उनके तरही करब? अब जौन कुछ आए वही चली उनके नाम से कइ दी। जैसे बने कइ के तेरही छुट्टी ली। एक जने यहाँ हमरे, उनका परदेस कमाए गएन, उनका कौनो अपने दादा माई से मतलबे ना, ना घरे गिरस्ती से, का बताई। नमस्कार भइया। अरे रुका राजू भइया, कहाँ राजू, पैर ओर नहीं छुआ जा, जानत हा किरिया लेहे बैठा, आइला बैठा। हर और चीज। भइया, का तैयारी है? अरे राजू, कौन तैयारी करब, बियाह गवन थोड़ी है, कौनो तैयारी करब। जौन कुछ है जैसे करत धरत ही, जनते है गरीबी कैसे है। बात सही कहा था। यही इतना पैसा दवाई दरमस में लगाएन, आखिरकार दादी बचबो न भइन, घर एक शान रहिन, बैठी रहत रहिन, घर दुआर एक लागत रहन, केहू घर एक जिम्मेदार है, कैसो निपटा ले जाए, सूद ऊद कइ दी, 13 जने कहूँ खवा पिया देब, जौन व्यवस्था रहे, का बताई। एक जने कमा के दिल्ली से आए हैं, नामे ना लेत हाँ। यार भइया, इतना जौन है कमात है दिल्ली में, इतना दिन से घर दुआर, मकान, गाड़ी घोड़ा ले लेहे हैं, तू ऐसे बात करता है? अरे भइया, जब वो कुछ बोलते हैं ना ना, कहते हैं ना ना, तो का करी? वह आए हाँ, चुप्पी साजे बैठा हाँ, कुछ तो कहा तो। रुका, हम बुलाए के लेके आवत ही, तू परेशान ना हुआ, हम आवत ही बुलाए के। आई गा हैं। का भइया? ठीक है, ठीक है भइया, बैठा है भइया। और? ठीक है सब एकदम। का हाल है? सब हाल चाल जनते हैं सब, और का बताई अब, यही सब दुख पड़ा है। हाँ, ये तो अब गए बतावे लागे, कहे का कहत है, कुछ समस्या चलती है। अब समस्या यहाँ भइया, कौन समस्या चलती है, जानत हा सब कुछ दवाई दरमस चली गए दादी के, ओकरे बाद अब यहाँ काम किरिया कैसो निर्विकार पार कइ जाई, 13 जने खवा दीत, कैसो व्यवस्था कर लीत, यही में लाग ही। अरे आए तो हैं उन्हों दिल्ली से नहीं कमाए के। अरे भइया, आए का फायदा, केहू आए के कौनो मेले व्यवहार ना, ना कौनो चीज समझते नहीं, ना कौनो चीज कहते नहीं, ना अपने रंग में ढला हाँ, का बताई अब उनका। अरे अब पता लाग रही अपने सढ़ुआइन के बियाह में 5 लाख रुपया खर्चा कर देहे। अब भाई उनके ससुरार या वहाँ कुछ खर्चा करें, यहाँ माई बाप का जब छोड़ के जब से गए कमाए, सब देखें रोकें, अब हमसे बतियाते नहीं ना कुछ, तो का बतियाई उनका, बुलावा यार तो चला जाता हाँ बाहर, अब का बताई। चक्का लेहे घूमत है बीस दाएं पूरे गाँव में। अब ठीक है, उनके भगवान देहे यहाँ घूमत, हम का कह सकी तुम्हें। अरे तू परेशान ना हुआ, अगर कौनो दिक्कत परेशानी होए सब जने मिल के करा जाए। हाँ। और चलता ही अब हमरे सब बतियावा जाए उनसे कहा तो। अब का हम कही, जौन सबके मन का, हम कैसे कही चल के बतियाई, या कल का कहि दें कि ये नहीं भेज, जब हमार बेइज्जत करवावत हाँ। नाही प्रधान जी, एका चला, उनसे बतिया। चला एकदम हमार मन कहत है बतिया लीन जाए, नहीं तो सब जने मिल के करा जाए, तेरहिया त बढ़िया से करइन का है। तू परेशान ना हुआ। चला, यस बात या, चला बतिया ली। चला। चला। आवा। आवा हो। का हो? का भइया? यह गाड़ी न पोछब्या? अरे भइया, गंदी होइ गई, पोछत रहेन। देखत है, बेचारे परेशान है, का कहत है, माई खतम होइ गए हैं, तेरही ओरही कैसे होए, का होए? ये गाड़ी पोछत है। अब बतावा, तुहिन बतावा। अरे राजू, नहीं के माई के रखे रहे तो अपन जैसे करत हाँ करें, ओमा हम का करी? अरे माई के रखे रहे, तोहार कौनो जिम्मेदारी नाहीं ना? अरे राजू, नहीं के जिंदगी में यही माई के रखे हैं, उनके साथे अपने ले हैं, तो ओमा हम का करी? ई बतावा भइया, आज ये माई कहाँ रखे रहे, तब तू जाए के बहरे कमान्या, और अगर माई कहाँ ना रखे होते ना, तो कमाए न पउत्या, बिललाए जात्या यहीं। ई जौन आज गाड़ी घोड़ा लेहे घूमत हा ना, तब पता लागत। तब तो बना ठना घूमत है। अरे भइया, एक बात बतावा, शुरुए से माई बाबू इनके लगा रहे हैं, बाबू हर एक सबके कहे तो मायू करे। अरे भइया, इहौ हम सुनेन, अबे तू आ रहा, का कहत, वही दाएं तो ससुरारी में 5 लाख रुपया खर्चा कर दिया। सही आए। अब हियाँ ये बेचारे अकेले परेशान हैं, माई के तेरही ताएं, तो तोहरे ना निकरत है पैसा। अरे भइया, फिर उहे बतिया हम कहत ही, सब तो ले करत यही यहाँ, तो हम का करी भइया? ई बतावा, इतने गरीबी बेचारे झेलत हैं, कहाँ से नहीं करिहैं ये? तो राजू नहीं के का गरीब हम बनाए ही? तो माई बाबू कहे महा अबे लेबो तो करब्या, लेक ताएं तो खड़ा होइ जाब्या कि माई कहे हम लेब, बाबू कहे हम लेब, सबके कहे हमार हिस्सा है। और अबहीं तू का कहत है, ससुरारी में इतना पैसा खर्चा कर्या, हुआँ खूब लेहा श्रेय, कि सारे के बियाह करेन तो यहूँ में श्रेय ले लिया बढ़िया से कि माई बाप के का कहत है, माई के तेरही करेन। राजू नहीं के ससुरारी में खर्चा करेन तो हमार दम रही तो कह के चला आएन है। तो यहूँ में करा ना, यहूँ में तो गाँव समाज है। तो भइया हियाँ तो अपन सब करता है, यहाँ ओमा हम का कह सकित का भइया? करता है, बेचारे परेशान है, देखत है हो। हिस्सा ले खातिर तब तो चढ़ के ले लेब्या। अब भैया हिस्सो तो हइये, हिस्सो तो लेबे करबे। एकदम से नहीं यार, निकृष्ट निकल गया है तू। अगर हम करे ना होए तो आज ये परदेस ना गए होतन कमाए। जो तो इनका समझावा 15 साल से हम घर गृहस्थी संभाले रहेन, कमा खुआ अपन बना ले, जमीन जायदाद मनई नहीं पहचानत हाँ। वहू घर दुआर बढ़िया बनवाए यहाँ चार तल्ला, वहमा इनका न दे देबे, लेकिन हियाँ जौन माई क करे, वहमा लेके तैयार होइ जाबा। अरे तो भैया, ओका अपने मेहनत से बनाए ही, ई माई बाबू के आटे। तो वैसे माई बाबू तोहरो हैं, तो तेरही महा चला हिस्सा बटावा और करा। नाहीं भैया, हम एहमा न जाबे, आपन करत हाँ करे हुए। कुल तो गावत है, इतना पैसा खर्चा कइ देहेन ससुरारी महा, ई कइ देहेन, ऊ कइ देहेन, यहाँ तोहरे एको रुपया निकरत ना है ना। और तोहरो समय आए, घबरा ना, तोहरो लड़का बच्चा आल औलाद, तोहू कहा ना ऐसे करे तो बताया। चला हो, आवा चली, ये निकृष्ट निकल गया है एकदम, तू कुछ न कह पउबे। अरे सोच हो जा। चला हो। जानता भैया, परेशान न हुआ, वह हाथ लगावे चाहे न लगावे। अब यहू दुखे में हमरे सब न खड़ा होब, त कब खड़ा होबे? जानता है, तेरही करा जाई बढ़िया से। ए भैया सुना, हमरे समझ में सब आइ गया। हमका पश्चाताप भा, जौन अब सबके सामने हम कहेन, अब हम जान गएन, हम तेरही बढ़ चढ़ के करब। जबे जागा तबे सवेरा। जानता है भैया, और तू परेशान बिल्कुल न हुआ, जितनी खर्चा लागे नंबर एक के तेरही करब। जानता है, हमार दुई भाई के नाव होए राजू ने के महतारी बाप के क्रियाकर्म कैसे कीन जात गाँव को दिखाऊ। अब परेशान होए के जरूरत ना है ना भैया, तू बिल्कुल चिंता छोड़ द्या। तू जैसे करत आ, जौन करत आ, ठीक है। अब जौन लिस्ट बनावा हमका, सारा सामान लाइके हम धरत ही, जानता है। अब तू परेशान ना हुआ, जितनी रुपया लाग जाए, पानी के तरीका बहाए देब हम। तो हमरे सब चाहत रहेन कि दुखे महा तू साथे रहा, इनके खड़ा रहा, जानता है, तोहरे भगवान देहे यहाँ, तो तू बढ़ चढ़ के करा तेरही। लेकिन ये तो बेचारे तेरह बाभन अगर खवाए देते ना, तो वह बहुत रहा। अब भैया, हमारे आँख खोल दिया सब जने, अब हम दुई भाई मिल के बढ़िया से करब, जैसन सब जने कहबे वैसन करब हम। ठीक है, चला जाए अपने सब हो। हाँ, हाँ, चला जाए। चली भैया। हाँ भैया, चला। चलती भैया। और जहाँ कौनो दिक्कत होए तो हुआँ तुरंत बताया। नहीं भैया, बिल्कुल बतौबे। जा हम भैया। दुई भाई बैठत ही, बनवा लेते ही, जैसन होए लिस्ट बनवावत ही अब हम। ठीक है। बैठा ना जा, फिर वहाँ मिल के आवा उनसे, सबसे का बतावत हाँ, ओकर लिस्ट बनवावा। ठीक है, हम बनवा लेते हैं। हाँ, अपने हिसाब से सब देखा, हम देखत ही यहाँ बैठा ही। अब आ यहाँ है, चिंता ना, अगर भाई भाई के साथ मिल जात ना, तो कौनो काम भी, कितनो मुश्किल के काम हो, अगर भाई के साथ मिल गया बड़ा, तो वो काम एकदम चुटकी बजौते हो जात। अब चिंता ना, अब आराम से बैठी हम। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।